आज गाँव में यार, का बताई, लेंटर करावे बाटे बिल्डिंगिया आपन। चली, एक आध करोड़ रुपये से भीख मांग लेई आज। गाँव बहुत बढ़िया ही देखात बा। चली, आज भीख ऊख मांग ली, फिर ओकरे बाद लेंटर कराई लेई आपन, तब बताई। चली। हाँ हो, घर रोड देखात तो बा। चली, इधर देखी। चली यार, दुइ मिले देखात है, एन्ने से आज शुरुआत कई जाए। एन्हन देखी आज, एन्हन शुरुआत कई लिहा जाए, तब ओकरे बाद पूरा गाँव घुसी। दुइ लौंडा। झाड़ ले पहले। ठीक बा। ई लगावा, ई वाला। ई वाला? हाँ। लगाई? लगावा। लगाई दे। अरे, कौन है वो? हाँ। हाँ यार। हाँ, देखा, कौन आ गाड़ी लेके हो? कहाँ हो? हाँ। आओ। हाँ, सारी लागत का होई? पता ना यार, के है। लागत तो भाई बा, लेकिन सरवा जेंटलमैन है। हाँ यार। गाड़ी घोड़ा सरवा भीख मांगे बाटे। देखा पहले बार। हाँ, हाँ, रुक जा। स्प्लेंडर गाड़ी लेके आए बा। अबे, चल भीख दे। अरे भिखारी है हम। के है? भिखारी, भिखारी। चल भीख दे। भिखारी? और का? भिखारी? अरे भिखारी, भीख मांगे आई रे। वो सरवा टेटाई बोलत बाटे। टेटाई बोलत बाटे। कहाँ घर परे तोर रे? घर कहाँ परे? घर हमार बिल्डिंग ना देखे है, मिल चलत बा दू दू ठे। और भाई के मांगत भाई। देवे के नहीं तो ना। ना दे, का करबे? का करबे? तोरा ना हमसे ज्यादा खुदे भिखारी लागत है, का तो ना देवे। यार, उन्हन तो इनका शायद बोहनी खराब कर देन। अब चली है, एक बड़वार घर देखात बा, यही मिले। और एक आए, काय खाए के मऊ देखात बा, कहाँ है? चल, तही देखा, तही उही गाड़ी मार। ठीक है। अरे यार, हमरे चेलवन फोन ना आई है यार। हेलो, हाँ, अरे वहाँ भीख ऊख मांग के रेडी किया रहो, हम मांग के आवत है। चल ठीक। केउ बाटा हो? ए सेठ, अरे भिखारी आयन भाई। का बोल? तोहरे पापा कहाँ गए भैया? अरे खाना खाते हैं। जा उनसे कह जेंटलमैन भिखारी आयन, जा। बोला। हाँ। जेंटलमैन तो नहीं लगता। अरे हम जेंटलमैन उनको बोल देबो, आए के गोड़वा गिर लें। जा पहले तू अपने पापा से बोल का बा। बाबा, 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 एक भिखारी, एक जेंटलमैन, हाँ। वो गाड़ी लेके आए, बोरी ले बा, बैग टांगे बा। अच्छा? कहा था तू ओकरे गोड़वा गिर के रोज। ए सरवा, ऐसे कौन भिखारी आई रे? आई जाते। हाँ? हाँ। इनको सर बहनी बुलाए पूछी थे। कहाँ बाटू हो? का हो? अरे, मतलब, तुम ऐसे तो भिखारी देखे रहो? नहीं तो। तू कहा था एक जेंटलमैन भिखारी, आप कौन बैग लेके? अरे, बुला ले, वो चाहिए थे, बुला लिया उसे। ठीक बा। बुला लिया। देखी कौन भिखारी आई, ऐसे नहीं आए बाटे। अरे यार, उ सार अपने पापा बुलावे के रहा, अबे तक आए नहीं। चला हो, बुलाओ तो, चला। के बुलाओ तो? नहीं। अच्छा। हाँ यार, नहीं यार। अरे हमें अबे तू चीन्हत ना यार, 20 बीघा काश्तकार रही भाई। चला तो नहीं, चला आगे बढ़ा। अरे साहब, जय शंकर। जय शंकर, का हाल बा? ठीक बा। और का? ठीक बा, हम भिखारी है, जानत है कि नहीं? देख तो चीन्हत है तो का थोड़ थोड़। हाँ, वही 20 बीघा जेकरे बाटे। तो का चाहे तो का परेशानी बा? अरे वही भीख ऊख मांगे आए, एक फ्लैट बनवावत है, ओकर लेंटर करावे के बा। अच्छा, अच्छा। एक आध करोड़ रुपये भीख दे दे भाई। बहुत, ये कर रहे हैं। हाँ। अच्छा, का दे, भौकी में भरे होते। अरे भाई, ओका ये भौकी वाला ना, वो तो हम तोका दे दे। हाँ। हाँ। अरे, हमरे दादा परदादा सब भिखारी रहे। आजकल ना वो सब बनल बनल समय आज बिल्डिंग खड़ी बाटे। जब तोहरे दादा परदादा सब भिखारी रहे ना, आज करोड़ रुपये, मतलब बहुत बड़ा आदमी होई, वैसे तो हाँ, तो वो तो हमहू है। लेकिन आज हमारी लेंटर बिना पैसे घटत में का करोड़ रुपये भीख दे, तब हम जाई। एक काम करते हैं ना, चलते हमार धान लगवाए थे, तो मुझे पैसे दे दिए तुम्हारे। धान वान ना लगाए भाई। हाँ। तोहरे मनई हमरे की काम करे थे, तू देबे के आए? अरे यार, ना देबे। काहे ना देबा? तोसी बड़ा भिखारी यार, खुदे ही। ए, अपन आइटम हो जाए दे। तू बुझे, कहाँ से आया तू? अरे यार, दे दे, माफ कर दे भाई। तो का आइटम हो दे दे? अरे, मंगवाई दे। बोले, बोले, सहूर बा? अरे, बोले, सहूर बा। देखा था? या, ठीक है, मोबाइल पाए, एकरे बाद कैमरा एक खोल ले। खोल ले। वो गाड़ी भी के, वो भीख में पाए ही। ये बदमाश लगा हमको कुछ नहीं। अरे, जे भीख न दे, ये करिए भाई। हाँ, छोड़ लेते। और पर? अच्छा, सारा तो दुआरो को मार छोड़े, को बहुत हर पे, हर पे ही। तो तोहरे बोले सहूर बा, तो कहाँ कहाँ जाए के मोदे के? अरे, आइटमवा देखा ना, ना ठीक है। दिखाड़ू, हम अपने जीजा के लगे रहा कि तोहरे लगे जा अरे, चला, तो का रानी बना के रखा। तू रानी इनकरे पास का हुआ है? जब कोई भीख मांगत है, बोल लग रानी में रखबा। अरे, इनकरे कुछ नहीं ने, चला दिखाई हमरे घरे। जितना जल्दी एक से एक नौकर काम करी। जितना जल्दी हो सके, अब रास्ता नहीं लगा, रास्ता पकड़ ले, समझत नहीं नहीं आई। जनता यहाँ मतलब तो भीख ना देबे। ना है कुछ नहीं दे। मरवाए दे बच्चा। देखा जा रहे हैं, दिखाए जा रहे हैं, कहाँ भीख मांगा है। भीख ना दे। ना भीख ना दे। अब तो कहे हो। तब तक हाँ, हाँ, हाँ।